हे, तू का पहिने है? क्यों, क्या हुआ? जींस टॉप है। राम, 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 ये आजकल के पतोह ऐसे पहिनिया, हमका देखा। तो तुम बूढ़ी हो चुकी हो ना। हाँ, हम बूढ़ी होइ गई ही, तू जवान या, तू इबर जींस और नहीं तो क्या? बड़ी पहिने वाली बनी है। क्या इसमें क्या बुराई है? ये 5 मीटर की साड़ी मुझे नहीं पसंद है, ठीक है? बुराई का है? ई तो हमर सबके जमाना में इहे शुभ रहा नी। इनका सबके देखा अभी निकलिए बाटे, फैशन पहिनत हैं। ये सब शहर वालों का फैशन है, ठीक है? शहर वालों का फैशन है, आ शहर वाले के फैशन है, तो मुड़वा दुपट्टा डाले हो तू, हमर सबके देखा कैसे करे रही थी। ये ओल्ड लोग का फैशन है, हम लोग का फैशन नहीं है, ठीक है? बताओ। शहर में सब लोग ऐसे ही रहते हैं। राम, राम। झाड़ू उड़ू लगावे आवत है? ये झाड़ू क्या होता है? अब झाड़ुओ ना पता है, अबे तक देखे ना आया झाड़ू? नहीं। अब इनका का बताई, अब इनका झाड़ुओ बतावे के होए हमका। ई सब पहिनबी, ई नीक लागत है पहिने यहाँ, सब देखिए का कहिए। कहने से मुझे किसी से कहने से कोई फर्क नहीं पड़ता, ठीक है? ये मेरा फैशन है। चला झाड़ू लावत ही, चला झाड़ू लगावा। ले चला। देखे है कबो? ये क्या है? इहे झाड़ू आ। इसे क्या करें? झाड़ू लगावा जाता। लगावा ये कुल। एस नाय। अच्छा, मतलब शहर से ही ना, इबरे का समझ ना आवता। ऐसे ना करा जाते, का एस पकड़ा जाता। क्या करें इसे? ऊपर ना लगावा जात, नीचे लगावा जात, नीचे। ऐसे? हाँ, नाही एक हाथे। अरे हमरे ऊपरा ना आए, वो मुँह बहारा, वो मुँह बहारा जात है। हाँ, ऐसे से जितना हमरे लगा ना ले आओ, बहरे ले जात है। हाँ, बाहर ले चला सब। अब इनका सिखवावे पड़े कुछ दिन हमका। ये गाँव वाँव में यही खराब रहता है, पता नहीं ये क्या है, पता नहीं शहर से पतोह लाने, क्या बोले, पता नहीं कहाँ से आके फंस गए ये गाँव में। जूता उता पहिन के ना बहारा जाता है, जूता उता सब निकाल दीन जाता है। इनका जूता पहिने पैर में मिट्टी लग जाएगी मेरे, ठीक है? पैर में मिट्टी लग जाए तो ये मिट्टी में मिट्टी लागे तबे सही रहबू। पकड़ो इसे झाड़ू वाड़ू, ये मुझसे नहीं होगा। ना लगाबू भैया? हाँ, हो गया, साफ हो गया। और लगा दे, ये कुल साफ कर दिया। अब ये इतना आप कर लो। चलो ठीक है, इतना हम कर लेते हैं, अब हम कर लेते हैं। हम जाएं? चला खाना बनावा। अब खाना भी बनाना पड़ेगा? हाँ, चूल्हा देखे है? नहीं, मुझे सिर्फ खाना खाना आता है बस। खाना खाए जिन सीखा, खाना बनावे सीखा चूल्हा पे। चला दिखाई चूल्हा कहाँ बा। चलो। चलो। चला, कराही, माटी लगावा, कराही में लेवा लगावा। क्या करें इसे? नीचे पानी डाला। इसमें होता क्या है? इसमें सब्जी, एमा सब्जी बना था। लगावा एमा माटी, पानी नीचे डाला। ऐसे? हाँ, अब हाथे में लगावा। अरे बाप रे, मिट्टी भी लगाना पड़ा। अरे हमरे ना, करहिया में लगावा। अच्छा। अरे राम, ई अंदरवा ना लगा के, अब सब्जिया कहाँ बने? एक बहरे लगावा जात है, हियाँ। सब्जी यहाँ पे बनेगी फिर? हियाँ कैसे बने? ऐसे? ऐसे ना बनते, सब सब्जी अंदर बनत है। अब तू हियाँ लगाई दो, अब एक धोवे के पड़े। चला पीछे लगावा, ओका छोड़ा, पीछे लगावा। यहाँ पे? सीख ले, हाँ। ऐसे? तनिक सही से लगावा, जर जाए तो मजऊ के पड़े तो इनका। चला ले चला कराही, खाना बनावा। हाथ में मिट्टी लगा, बस हो गया। हाँ, हाथ में मिट्टी लग गई तोहरे। चला उठा, कराही ले ले, चला। चला बनावा खाना। ये क्या है? ई चूल्हा या, यही पर रखा कराही। कराही रखी इसमें? हाँ, एस, एस कैसे रखा दिया है? कैसे बने अभी? तो फिर कैसे रखे? ऐसे सीधा रखा है ये। ऐसे? हाँ। अच्छा। आज चूल्हा में चप्पल पहन के आया है, जूता। इससे क्या होता है? इससे कुछ नहीं होता। मेरे पैर में मिट्टी लग जाएगी तो क्या करेंगे? तोहरे पैर में मिट्टी लग जाए, हियाँ चूल्हा खाना बनावतिया खाना, एका पहिन के केहू खाना ही ना खाए है। जिसे खाना होगा खाएगा, जिसे नहीं खाना नहीं खाएगा, ठीक है? चला, आग, आग, आग जलावा। अब ना पहिन के आओ जूता, लेकिन। इसे क्या करें? डाला अंदर, अरे करहिया में ना डाला भैया। तो फिर? तू तो मरद यह पगलवा देती है, जे तोका बनवाई, कैसे बनावे सिखाए तुमका भी। क्या करें फिर इसे? नीचे डाला। ऐसे? हाँ, लकड़ी डाला। अरे आराम से, अगर ऐसे डालबू तो कैसे जले उ? तो और कैसे डाले? ऐसे से बस जले। बस, ठीक है। हाँ, चला, सब्जी भूजा। अरे, ई कौन तेल डाला दिया है? महकौआ तेल डाला दिया है। तो और कौन सा तेल डाला जाता है सब्जी में? सब्जी में कड़ू तेल डाला जाता है, ई तेल तो लगावा जाता है। तो अब मुझे क्या पता? मुझे क्या पता, बस बोले आवत है, मुझे क्या पता। चला अब, चला तड़का मा ओका लावा डाला, सब्जी डाला अब। रुको, यहीं पे बैठी रहो 1 मिनट, नहीं मेरा फेस जल जाएगा तो। अभी हम आते हैं, ठीक है? हाँ, जावा। वो बाजार चल से, और वो कढ़ाई में उठा कंडी डाल दी। ये देखो नया जुगाड़। ई का बा? इससे पहन के ना सब्जी भूजेंगे। सिसवा लगाल रही जरिया। हाँ, ताकि मेरा फेस ना जले ना। बतावा ले, शहर के आए हैं। हाँ, अब ऐसे। बताओ। डाल दे। डाला, चलावा। अब वो सब्जिया काटे रहो, सब्जिया काटे रहो। अरे राम रे, ई तो इसे खड़े खड़े सब भूल जाए। चला, तू इन खाबो करो, बनाए रहा। अब न प्याज काटे यहाँ, न छीले यहाँ। हो गई सब्जी बन के तैयार ना? सब्जी बहुत नीक बन गया है। देखो। हाँ, चलो, ठीक है, ठीक है। निकाल दे खाने के लिए। हम ना खाबे, जो तो खाए को निकाल ले अपन। बहुत मस्त सब्जी बनी है, देख लो। वाह, वो गिर जाती है। हो गया ना? ऐसे लो। बनावत रहू, जहाँ रहू हो? हाँ, हाँ, ऐसे ही। सब खाई लेत रहे ने? बिल्कुल, सब खा लेते थे। चला भाई, अब बनावा खा, हम जाते हैं, अब सीख ले आना। हाँ, हाँ, बिल्कुल। ठीक है, हम जाते हैं।